सब धीरे धीरे गटकि जाए जतना कमाइ कै लाइत है, कइ कइ बियाह पछताइत है, कइ कइ बियाह पछताइत है। नमस्कार, प्रणाम, मैं हूँ पवन गोस्वामी और आप सुन रहे हैं अवधी कविताएं। आज की कविता कइ कइ बियाह पछताइत है, सुनिए और आनंद लीजिए। कि शादी के पहिले खुशी खुशी खूब मस्ती मौज मनाई हम। शादी के पहिले खुशी खुशी खूब मस्ती मौज मनाई हम। फिर देख सलीमा रातिउ का घर 1:30 बजे तक आई हम। शादी के पहिले खुशी खुशी खूब मस्ती मौज मनाई हम। और देख सलीमा रातिउ का घर 1:30 बजे तक आई हम। मन मा आवे सो कइ डारी, को कुछ हमें कहे नाहीं। और को हमसे आँख मिलाए सके, औकात कोई के रहे नाहीं। मन मा आवे सो कइ डारी, को कुछ हमका कहे नाहीं। और को हमसे आँख मिलाए सके, औकात कोई के रहे नाहीं। पर जब से शादी भय हमार ठोकर पर ठोकर खाइत है। पर जब से शादी भय हमार ठोकर पर ठोकर खाइत है, कइ कइ बियाह पछताइत है, कइ कइ बियाह पछताइत है। हम कही कि रोटी पातरि है, ऊ मोटी मोटी बेलि दिए। हम कही कि रोटी पातरि है, ऊ मोटी मोटी दिए बेलि। और हम कही कि खाना लइ आवो, ऊ थरिया आगे दिए फेंकी। हम कही कि रोटी पातरि है, ऊ मोटी मोटी दिए बेलि। और हम कही कि खाना लइ आवो, ऊ थरिया आगे दिए फेंकी। हम कही कि दाल तो महंगी है, यहका थोड़ा पातर बनाओ। ऊ कहे बनइबे यही तरह, तू खाओ चाहे तनिको न खाओ। हम कही दाल तो महंगी है, यहका थोड़ा पातर बनाओ। और ऊ कहे बनइबे यही तरह, तू खाओ चाहे तनिको न खाओ। सब धीरे धीरे गटकि जाए जतना कमाइ के लाइत है। सब धीरे धीरे गटकि जाए जतना कमाइ के लाइत है। कइ कइ बियाह पछताइत है, कइ कइ बियाह पछताइत है। हम कही लरिकवा के अम्मा तुम थोरी चाय बनाइ दियो। और ऊ कहे लरिकवा रोए रहा तुम यहका दूध पियाइ दियो। हम कही लरिकवा के अम्मा तुम थोरी चाय बनाइ दियो। ऊ कहे लरिकवा रोए रहा तुम यहका दूध पियाइ दियो। हम कही कि हमरे ताबि नाय दफ्तर मा थकिके भयन चूर। हम कही कि हमरे ताबि नाय दफ्तर मा थकिके भयन चूर। ऊ जुरतै आँखी काढ़ि कहे हमरे आँखी से होउ दूरि। हम कही कि हमरे ताबि नाय दफ्तर मा थकिके भयन चूर। और ऊ जुरतै आँखी काढ़ि कहे हमरे आँखी से होउ दूर। नित लड़ै का फेंट रहै बाँधे जब दफ्तर से घर आइत है। कइ कइ बियाह पछताइत है, कइ कइ बियाह पछताइत है। नित लड़ै का फेंट रहै बाँधे जब दफ्तर से घर आइत है। कइ कइ बियाह पछताइत है, कइ कइ बियाह पछताइत है। बहुत बहुत धन्यवाद मित्रों। ई कविता लिखिन हैं इंद्रेश भदौरिया जी, उनका ये हास्य के कविता आय। तो अगर कविता आप लोगन का अच्छी लागे तो कम से कम दोस्तन मा शेयर कीन जाए। अभी लाइक और फॉलो न कीन गा होए तो लाइक और फॉलो कइ दीन जाए। और अगर हमका यूट्यूब पर सुनत हो तो यूट्यूब पर अवधी चोर चैनल का सब्सक्राइब भी कइ दीन जाए। तो मित्रों, आज की कविता बस यहीं तक। यहके आधा भाग कल लइके हम फिर हाजिर होबे। यहके केवल अभी हम आधा भाग आपका सुनावा है, आधा भाग बाकी है कि बियाह कइके कतना कतना पछतानन है, कतना कतना पछताए का परा है। तो भइया, आवे वाली पीढ़ी ये कविता से सबक लियो। जैसे हम पछताइत है, ऐसे आप न पछतायो। जीवन मा आपका पछताई न परे। हमार मान्यो तो वही किहो, जौन हम अगले कविता के अंत मा बतइबे। तब तक के लिए जय श्री राम, हर हर महादेव, जय।